बाबा के डर नाहीं बाटे। हट जा, हम दारू सारू न छोड़ब। कैसे नहीं? हम भागब। कहाँ जा? पीबे दारू? न पीबे? दहिजरा के नाती का जनी कहाँ दारू पी के ओलटा बाटई। हमरे तो कुछ समझिन में नाई आवत। बियाहे के पहिले नदीगाड़ू बड़ा लंबा लंबा फेंकत रहन, "रानी, हम दारू, शराब, गांजा नाई पीत, हम जोन है नशा पत्ती से बहुत दूर रही थी।" अब जब से बियाह होइ गवा है ना, तब से इतना दारू चोकत है, इतना दारू चोकत है ना कि हम तन के दरुए से परेशान होइ गए होई। का जनी कहाँ ओलटा होए, मुँह फुकौना, चली देखी तो। हाय देखा, पूरा गाँव हेर के बहाय दिया, नदीगाड़ू आइ के खेते में जोन है पसरा बाटेन दारू चोक के, हे। सुनत हा? हाँ। उठबा, ऐसा लागत है ना जैसे सोफा सेट पाए बाटे, आराम से चौड़रा मार के पसरा यहाँ। तोरे कौनो लाज शरम बा कि नाही? उठबा? जहाँ देखा वहीं पी के पसरा रहबा, नदीगाड़ू ना देखबो, गड्ढे में ही, गुड्ढी में ही, खेते में ही, ई कहाँ है, कहाँ गंदगी में ही, कुछ ना तोरे सुझात है। हाँ? हाँ। कुछ बोलबा? हम एकदम फर्स्ट क्लास बढ़िया सोफा सेट पे सोवा ही, त का हमका डिस्टर्ब करता है? अरे कुकुरा, सोफा सेट पे तई ना सोवा है, तबे त हमका दिक्कत होता, तई त खेते में पसरा है, गोहे में। खेते में ही? और का? अच्छा, एक बात बतावा। हाँ। जब तोहका हमार जिंदगिया नाश करे के रहे, त का करे हमसे बियाहवा कइले है तू? हम थोड़ी तोसे बियाह के है। तब के करे से? हमरे घरे वाले तोसे बियाह कराए हैं। तोरे घरे वाला कराए हैं? हाँ। तोरे घरे वाले ना जानत रहन कि बिटिया बहन के लिए अब तोकर जिंदगी नाश होइ जाए। अब घरे वाले से पूछे। दारू पी पी के मारे है ना, हमार जिंदगी नाशे करता, अपनो नाश कइले बाटा। परिवार के कोनो विकास होत ना न तोहरे दारू की वजह से। हाँ। एक काम करा, हाँ। तू हाथ धइ के हमर मूड़े प कसम खा, हाँ। आज के बाद ना दारू देखबा, ना दारू क हाथ लगउबा। हाँ, तोरे मूड़े प हाथ धइ के हम कसम खात है, आज के बाद ना हम दारू क ओर लखब, ना दारू क हाथ लगाउब। और अगर दारू क हाथ लगाइ दिहो ना, हाँ। तो तोहार जान ले हम 10 टुकड़ा करब, 10 टुकड़ा से कम ना करब, जान ले। हाँ। ठीक भैया, हम तोहार कसम खाए, हम आज के बाद दारू को ना हाथ लगाब, ना दारू क ओर लखब। हाँ, ना दारू क हाथ लगउबा, ना दारू क ओर लखाई कहाँ। अरे ठीक है, 20 दाईं भुकवावा ना हमका, ठीक है, तू जा ऐसे। घरे ना चलबा? घरे ना जाब हम। अरे कम से कम खाना पीना दो चार कवर खा ले, खाना पीना तू खाते ना, जड़ से छोड़ दे, खाली वही दारू, वही दारू, वही दारू। दारू भगवान जाने का मिलत है तोहका। अरे दारू में 52 प्रकार के विटामिन होत है, ओका दारू पिए से ना खाना उना खाए के मने नहीं कहत। तो हमहू पी? अरे भाई पिए तो के रोके, तू पिए। अरे तो हम तोहरी तरह बेवड़ी थोड़ी ना बनम नदीगाड़ू, तू ही बेवड़ा बना रहा पी पाई के, काल के तोरे लड़के बच्चे होई ना, तो उन्हों के ऊपर असर जाए, उन्हों तोहरे की तरह बेवड़ा होई। हाँ तो हो जाए लड़का, देखा हम बेवड़ा, हमार लड़का बेवड़ा, हमार बाप बेवड़ा, सब बेवड़ा होई, ऐसे और विकास होए, बेवड़ा पूरा कंपनी हो जाए। अरे बेवड़ा जे होइ जाती ना, ओसे विकास ना, सत्यानाश होत है। हाँ तो जवन होत तवन होत है। देखा जे अमीर हैं, जे खूब बड़वार हैं, जेकरे खूब रुपये पैसा बा, जे विकास के हैं, उन्हों एक दिन मरिहैं, और जो दारू पिए उहो एक दिन मरे, सब बराबर ही हैं। अरे तो नदीगाड़ू, हम सब हियाँ हर एक चीज बरे मरत ही, खाए बरे, पिए बरे, हर चीज के लिए तरसत ही। अगर आज तू जौन है दारू न पीते, जौन पैसा रहा तू बचत, कम से कम हम सब अपन शौक श्रृंगार पूरा कइ लेइत। हाँ। हम जात ही, मरा तू ही, ठीक है? जा अब्बे, हम कुछ देर में आई, जब हमार दारू उतर जाए। टाइम से घरे आ जाया, ठीक है? ना तोहार दारू ना मोड़ मोड़ के हम छोड़ाई दे। हाँ, ठीक बा। हाँ, तो का है पसरा? अपने बेवड़ा मनसेधू से ना हम एकदम उबियाई चुकी है। हमार तो मन करता ना घर दुआर छोड़ छाड़ के हम कहूँ भाग पराई जाई। मम्मी हो। का बिटिया? भूख लाग बा, खाए बरे खाना दा। का तोहे खाए बरे खाना देई? घरे में जौन है राशन पानी कुछ हइये नाहीं ना, उहे बर्तन खाली बा, चबाई क होई जा, चबाई लिया। बर्तन चबाबई? अब का करी बतावा, तहार बेवड़ा बाप है, दिन रात पी के पड़ा रहथिन, हर हर लोटा रहथिन, हम कहाँ पाई जौन राशन पानी घरे में लइके आई, तोहे खियाई पियाई। हमार कब्बे से भूख लाग बा, हमार पेट गुड़ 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 करता है। गुड़ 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 करता है, ईटा पाथर भरल बिटिया, और का बताई तोका हम। चला घरे में देखत ही कुछ। दोस्त तैयार है एकदम? हाँ, एकदम पूरा फुल तैयार है हम। चला ठीक है। ला पकड़ा। एकदम सावधानी से जानते हैं काम किया, जानते हैं, जाइए हमरे मेहरारू के कसम ना टूटे। हाँ, ठीक बा। मजा आवत बा? हाँ। ला। बहुत बढ़िया जान एकदम दोस्त, एकदम आनंद आवत बा। तोहरे के ना दोस्त ना भगवान सबके दें, बल्कि जौन आज चार दिन आगे पीछे दें। हाँ, सही कहत है। तू जान हमरे हमेशा दुख मुसीबत में कामे आवत हम। का रे नदिया गाड़ा, त इतना लंबी लंबी कसम खाए और फिर से वही काम करे लागे। का भा? दारू पियत हा कुकुरा। बोला का भाई? दारू पियत हा तू, अबे कितना लंबी लंबी कसम खाया मेहरारू जन हम मूड़े प हाथ धई के और दारू चोकत हा। हम तोसे का कसम खाए रहे? काव? हम कसम खाए रहे, न दारू छुअब, न दारू क ओर देखब। ठीक बा, आँखी पट्टी बांधे रहे, दारू ना देखत रहे। ओकरे बाद हमार दोस्त पियावत रहा अपने हाथे, तो हम जौन है दारू के हाथो ना लगाए रहे। नदीगाड़ू, हमरे मनसेधू क बर्बाद करता है, हाँ? हमरे मनसेधू के? ए नाहीं कहेन तोका 500 रुपये देब, जैसे जैसे कहब वैसे वैसे करा। ए, कहीं तू जहर खा ले, जहर खाइ लेबा? हाँ दोस्त, हम खाइ ले। का ना? भाई रे। अबहीं गाड़ देब खन के कुकुरऊ। अपने घरे जाया ना हुई, अपने माई बहन के बर्बाद करे, वही तू दारू चोके हमरे मनसेधू क। खबरदार अगर आज के बाद दारू पिया जाता हूँ। ए, हमार बात सुना, हमरे दोस्त जिन बोला कुछ, ठीक बा? ओकर गलती नाहीं है। हाँ, हम जानते हैं, गलती तोहरे है, तोहरे है नदीगाड़ू, तोहरे है भुजौनो, तोहरे गलती है कुल। तू जवन कसम धराए रहू, तोहरे कसम के हम पालन केहे बाटी। तो फिर से हमरे मूड़े प हाथ के कसम खा, आज के बाद न दारू देखबा, न दारू क हाथ लगउबा, न दारू पीबा, कसम खा। ई कैसे हो पाए भाई? कसम खा। ई इम्पॉसिबल है। कसम खा। अच्छा, चला ठीक है, आज के बाद जवन है, न दारू पियब, न दारू क ओर देखब, न दारू छुअब। हाँ। तोहार कसम खात ही। हाँ, ठीक बा। अगर अब की बार स्वामी कसम टूटी, तो जान ले, अब की बार हमार तोहार तलाक होए, अपने बिटिया के लेके हम भाग जाब नैहरे। तोहार कसम आज तक हम कहूँ तोरे ही? आज तो तोड़ देहा ना। कहाँ तोरे ही? तू कहे रहे दारू क ओर देख्या जिन, ओकरे बाद दारू क हाथ जिन लगाया, हम आँखी पट्टी बांधे रहे ऐसे, तो कहाँ दारू क ओर देखे? फिर हमार दोस्त अपने हाथे से पियाए सर। का करइ ले? हाँ, चोके हा का करइ? हाँ, तो एका थोड़ी कह रहे हो तू, तू सिर्फ यही कह रहे हो, न दारू क ओर लखबा, न जौन है दारू क हाथ लगउबा। जितना काम होता करबा तू ना। और का? चला, अब की बार ना दारू देखबा, ना दारू क हाथ लगउबा, ना दारू चोकबा। ठीक है भैया, ठीक है। समझ गया ना? हाँ, ठीक बा। चला घरे। घरे ना जाब। काहे ना जाबा? तू चला, हम आवत ही। चला आवत ही ना, हमरे साथे चला तू। हमार जितना जिंदगी बर्बाद करता है ना, हम जानत ही। हमार बिटिया भूख के मारे तड़पत है कि कवर बरे तरसत है कि माई कुछ दे दे खाई ले। हमार बिटिया इतना रोवत है, नदीगाड़ू, तोरा समझ में नहीं आए। हे नमकीन पकड़ा और ई नमकीन पकड़ा, ले जा बिटिया खिया दे, ओकरे भूख लाग बा ना। नमकीन से ओकर पेट भरे? अरे कुछ तो भरे, पानी पिया दो 1 लीटर। देखा, जब घरे में कुछ बा नाई तो मजबूरी में थोड़ा कम खा, लेकिन पानी ज्यादा पिए। 1 लीटर पानी पी लेंगे ना, पेट फूल जाए, पेट भरा रहे। दारू इधर दा। दारू क ओर ना देखब। इधर दा। दारू क ओर ना देखब, कसम धराए हो। इनका कहाँ दारू दा, दा हो, दारू दा। ए भैया, दारू की मांगत है। दे दे, दे दे। ला। दा। दे दे, दारू क ओर ना लखब। बतावला। दारू हटाओ। अरे हमरे नजर के सामने दारू हटाओ, दारू क ओर ना लखब। अच्छा। हाँ। दारू क ओर ना लखब। अगर तोको मेहरी के इतना मुँह माया होत ना कुकुराऊ छिनराहू, तो तू दारू पीते ना, समझे? हम जात ही घरे। हाँ, हाँ, जा। टाइम से आ जाया। जा, ठीक है, ठीक है। नाहीं तो अबकी बार ना मारब कपार पर तार छितराई जाए। ठीक है, ठीक है। जौन लोढ़ा से मुले है यहाँ। ठीक है, ठीक है, जा, जा। कहो यार, मेहरारू कसम धराए रही, दारू क ओर जिन लखिया, जिन दारू छुए। हाँ। ई तो मान लो ओकर हम जौन है कौनो न कौनो तोड़ निकाल ले है। हाँ। लेकिन अबकी बार धराए कसम, जिन दारू पिया, जिन दारू छुआ, जिन दारू क ओर देखा। हाँ। अब जानते हैं, हाँ। दारू ना पियब। आज से गांजा पियब, भांग खाब। हाँ, ई सही तरीके बा। हाँ, चला। ई जौन बा, एक हम पी लेई ने। सरवा दारू जिन दिखाऊ, तै पी ले। चला, आओ, चला। चल, चल, कसम टूट जाए। अरे मोरे रमऊ, अरे मोरे रमऊ। हे बहिनी, हे, काहे तू रोवत जात हो बहिनी? का भा, केउ मर गे का तोहरे घरे? नाहीं, हम जात ही मरई। अरे, तो मरई जात हो तू, का करे रमऊ कहि के रोवत हू? अरे, तो का करी बहिनी, हमार एकदम जीव भी आई गया है। तोहर बुढ़िया तोहका मारे से का? बुढ़िया नाहीं मारे। तब का भा? अब जान ला बहिनी, हमार जौन मनसेधू आएन ना, दिन रात पी पी के घरे में एकदम गरीबी फैलाई देहे बाटेन। न घरे में सुतारे खाए क है, न पहिने क है, न पिए क है, जानू। हमार बिटिया बेचारी छोट के भुखान है, भूख के मारा मरे जाती है। और दिन रात दारू शराब गांजा पियत है। अरे, तो हम कहते तू मरे जात है, तोहरे बिटिया का हो, बिटिया के बारे में नाहीं सोचू? अरे बहिनी, हम मर जाबे, ना देखब हमार मनसेधू पियत है, ना देखब हमार बिटिया का करती है, हमार बेटवा का करता है, हम यह दुनिया छुट्टी ले लेबे। अरे, तो हम कहते दर दवाई करावा ना जी, ये दारू गांजा छोड़ दे। अरे बहिनी, दारू कौन दवाई होत है, बतावा? अरे, तोहका हम एक इलाज बताई। बतावा। एक बाबा बाटेन करियो जंगल बरनी गाँव बैठे थे, बसवारी तरे, वहीं चली जाबू ना, बाबा तोहरे पूरा समस्या के समाधान कइ देइहैं। सही कहत हो बहिनी? हाँ, हाँ। एक काम करा, हमका अपने साथे लियाए चल। चलतू? अरे बहिनी, तू और तोहार मनसेधू रहबू, अब तोहरे साथे हम चलब तो तोहार मनसेधू शंका करे, हमका लागे उल्टा सीधा बिगड़ाई और गरियावई, कहिहैं ये जौन है हमरे मेहरारू भड़काए अहिन है। अच्छा बहिनी, हुआँ अपने मनसेधुआ के लियाइ जाब त दरुइया हमार मनसेधु जड़ से छोड़ दे। हाँ, हाँ, बाबा कुछ न कुछ जरूर बतइहैं लिया के जाबू त। चला बहिनी, तहार बहुत बहुत धन्यवाद, तू हमार जान ला भगवान बन के आई बाटू। अगर हमार मनसेधु दारू शराब छोड़ दे न त तुहे 5 लाख रुपया देबै। हमका रुपयो पिए ना चाही, तू जा अपने मनसेधु के दवाई करावा, अपने बिटिया के देखा, बिटिया के छोड़ के मरे जात हो, बिहान तू मर जाऊ, बिटिया के तोहरे का होए, का सोचबे ना करू। चला ठीक है बहिनी, बहुत बहुत धन्यवाद। हाँ जा घरे लौट जा, जा अब हर दिन जा घरे लौट जा। हाँ ठीक बा। हाँ जा। दोसई बहुत बढ़िया जगह लेके आया जानते हैं। अभी हमार मेहरारू ने सपने न पहुँच पाए, वो सराय ने हेरत हेरत पहुँच जात रहे। कुकुरियन की नाईं सूंघत के। हाँ, एक काम कर, माल निकाल, बकवास जिन कर। ला पकड़ा। सीना जिन ठोका, अबे पूरा खाए के बतबे मजा आए। केस पूरा रे? और का जौन एन्ने कुल बा? सरऊ पूरा ना खाब जानते हैं। काहे की? अगर एक दाम कुल खाब ना, हमारे दिमाग के जौन नस आए ना फट जाए, ठीक बा? एक एक गोली खाबे एक दाम में। अच्छा, एक काम करे ला, एक खाउर। रुक जा सारे, रुक जा। एक काम कर, निकाल। काऊ? माल निकाल, माल सुट्टे वाला। अच्छा, चिलम? हाँ, हाँ, निकाल, जल्दी निकाल, लेट जिन कर। ला पकड़ा। हाँ, धराऊ। रुका, रुका, रुका। जल्दी धराऊ सारे, लेट ना कर, माँ मेहरारू आ जाए। हियाँ ना, हियाँ राऊ। खींचे, खींचे। खींचे, खींचे। धराऊ सारे। खींचे। आराम से, आराम से, आराम से। खींचे, खींचे, खींचे। हाँ, हाँ, खींचे, खींचे, खींचे। और बढ़िया खींचा। का रे नदिया गाड़ा, कुकुरा छिनरावा। का भा, का भा? तोहरी एक पैसा के लाज शरम बाटे? तब हाँ कसम खाया इतना लंबा लंबा, न दारू पियब, न दारू के हाथ लगाउब, न दारू के देखब। अब हियाँ काउ करता? कसम खाए रहे ना, न दारू पियब, न दारू के हाथ लगाउब, न दारू के ओर देखब। अब जौन है, अब भांग खात ही और गांजा पिए रहे, ठीक बा? तोहार कसम हमरे याद बा। नदी गाड़ू, तोहार कलाकारी ना कभौ खतम ना होए, कुछ ना कुछ तू दिमाग लगावत रहबा अपने जौन है पेट के लिए। अच्छा, चाहे जवन हो जाए, हम तोहार कसम कभौ ना तोड़ सके, ठीक बा? हाँ, तो हम तोहरे कसम के पालन करब। इहो तो नशई आटे कुकुराऊ। हे, तई हमरे मनसेधुआ के पीछे का करे पड़ा है रे? तई काहे खुद नाहीं पीते? अरे नदी गाड़ू, तोरा लाज शरम बारस कहूँ, ई खुद नाहीं पियत लेकिन तोहका पियावत, तोहका नशा में बर्बाद कर दे, तू निपुर जाबे एक दिन। दोस्त ला माचिस मारा, हम पियत ही है। अब फालतू बकवास जिन करा, ठीक बा? ई बतावा, हम तोहार कसम तोड़े? हमार कसम ना तोड़ा, लेकिन कुछ तो करता है नशा। तू ऐसे ना मनबा, तोहार जुगाड़ ना कुछ ना कुछ करे के पड़ी। एक काम कर, हमरे साथे चला तो। कहाँ? हम कतौ ना जाब, ठीक बा? हमरे साथे चला सीधे से, जहाँ काम हुई हमरे साथे तोका चले का है, चला। कहाँ चले का है? बताउब बाद में। कहाँ चले गए भैया, बतावा? अरे हम बताउब, हमरे साथे चला तो पहले। हम कतौ जाबो अब ना। उठा। आ तोका मारा चढ़ालत नहीं, भारा ही पड़े हमरे मनसेधू जौन बर्बाद करता है कुकुरऊ। इनका कह दो हमरे साथे जिन यही अब। तू उनकरे साथे आ, तोरे साथे नहीं होतेन। ए, हमें खुद बुलावत हैं। हाथ का करी आवत कुकुरवन की नहीं, का मिलत है? हे, हमरे दोस्त के फालतू जिन बोल, दोस्त। ज्यादा दोस्त दोस्त करबो ना, मार दे भाई, तार मुंह फाटिन जाई कुकुरऊ। दोस्त, तू जानते हैं, व्यवस्था टाइट कह रहा, हम आवत ही। कहाँ, कहाँ व्यवस्था टाइट कह रहा? अब दोबारा अगर हमरे मनसेधू को आगे पीछे इर्द गिर्द में दिखाई गया, तो जान ले, तो हमने 32 टुकड़ा करब। ठीक भौजी, अब कभो ना आओ। हाँ, चल निकल, निकल तो निकल, निकल सामान लेके निकल। हाँ, जा। निकल। अरे, अरे। निकल जल्दी, निकल, निकल। कुकुर, ताऊ चल बतावत है, चल। हे भैया, हे, बरनी बसवारी केहर पड़े? जातू काहे नहीं, ओरी बाटे। चला ठीक बा, रोबा आता है बड़का। बैठा। खोया हुआ प्यार वापस पाएं, बाबा बंगाली बाबा के पास आएं। बाबा नमस्ते। नमस्ते, नमस्ते। बतावा बालिके, का समस्या है? बाबा, हमार कौनो खोया होया प्यार नाई ना। चुप रहा, चुप रहा, हम समझ गए। तोहार सास तोहे नाई मानत, ओकर तोहे इलाज चाही ना? नाही, नाही बाबा। तब तोहार पुरनका बॉयफ्रेंड चाही? अरे नाही बाबा। तब का समस्या है? हर समस्या के समाधान बा बाबा बंगाली पास। अरे बाबा, हमारे जौन मनसेधु हैं ना, ये बहुत ज्यादा नशा करत हिन। हम नशा से एकदम इनकरे परेशान होइ गई है। दिन रात दारू, गांजा, शराब, भांग कुल पियत खाता है, चरसी उरसी कुल लेता है। हमार एक बात नाहीं मनते बाबा, हमार घर एकदम गरीब होइ गवा बाटे। अच्छा, नशा पत्ती करथन? हाँ बाबा, कुछ ऐसन उजाड़ कई देते जौन हमरे मनसेधु के जौन है ना, नशा पत्ती खतम होइ जाए। अरे, ई तो बहुत छोटी मोटी बात है। हमरे लगे ना प्रधानमंत्री मोदी आए रहन आपन इलाज करवावे, और कुर्सी नाहीं पावत रहन, एक्कै मंतर फूके, 1 मिनट में कुर्सी पाइ गएन। हाँ। का बात करता है बाबा? हाँ, मोदी, मोदी। अरे, तो एक्कै मंतर मार देता, हमार मनसेधू जौन है नशा पाती छोड़ देत बाबा। इनके ऊपर मंतर ना मारब। हाँ। इनकरे ऊपर बस फूंक देब ना, ये दारू शराब कुल छोड़ देही। अरे बाबा, फूंक देते, उतार कौन फूंक आए, फूंक देते बाबा। पहले बताओ, कौन दारू पियत हन? देसी पियत हन, भट्ठा वाली पियत हन, ठेका वाली पियत हन, कौन पियत हन? या बाबा इतनी बेर से कौन दारू पियत हा? बाबा निपोरी जौन बना है ना, हम दारू पियत हई और पियत रहब, दारू कबो न छोड़ब। तोका जितना पावर लगावे के लगा ले, तोरे जितना गाड़ी में दम होई। अबे ताई, हाँ। हमरे शक्ति के अंदाजा नाहीं बाटइ, जाने? हम जानते हैं। हाँ। दारू पहले पियत रहे, मेहरारू हमार हमरे ऊपर कसम लदा देस, ठीक बा? तब गांजा पिए लागे, भांग खाए लागे। अगर अब कसम लदाई ना, ओकरे बाद ना, जौन उजरका ना आवत, ब्राउन शुगर, जौन सूंघ जात है, ओका सूंघे लागब। कौनो भी कुछ भी करिहैं, लेकिन नशा ना छोड़ सकित। दुल्हन, तू बिल्कुल टेंशन नहीं ला, तू बहुत सही जगह आई बाटू। इनकर 2 मिनट में नशा पत्ती उतार दे। अरे बाबा, गायब करता 2 मिनट में, जौन तू कहबा हम तौन करब बाबा, लेकिन हमरे मनसेधू के नशा छोड़वाई दा। नशा से पूरा घर परेशान बाटे, जाना खाए पिए कुछ जुहाते ना, बेकरे नशा के मारी कुल जौन है दारू शराब में उड़ाई देथिन, हम सब काऊ खाए पी। जितना कमात धमात हैं पूरा दारू शराब में उड़ाई देथिन। कुल दारू शराब में उड़ाई देथिन। थोड़ा इधर आवा तो। हाँ। लौंडिया बाजी त नाहीं करती? अब पता नाहीं बाबा, उ नाहीं जानित हम। उहो चेक करे के पड़े। कुल चेक करा बाबा। एक मंतर के 5000 रुपये लागे। 5000? हाँ। हे बाबा, अगर हमार मनसेधू ठीक हो जाई ना, हाँ। 5000 के जगह हम तोहे 10,000 दे देब। तोहे बाबा के ऊपर शक बाटे? नहीं, बाबा के ऊपर शक बाटे, हाँ? शक नाहीं ना, लेकिन ठीक तो होई पहिले। ए, ठीक हो जाई, रुक जा। ओम क्लीम भ्लीम चामुंडाय दारू पियाय नमः स्वाहा। देसी ठेका वाली पिए, देसी पिए, महुआ वाली पिए, पेड़े वाली पिए। हमका पहिले पता होत तू यहाँ आबा बाबा के लेके अउबो ना, हम अउबो नहीं करे, ठीक बा? का रे, बाबा के डेर नाहीं तोरे अंदर, बाबा के डेर नाहीं बाटे। हट जा, हम दारू सारू नहीं छोड़ब। का, कैसे नहीं हम छोड़ब? भागब। कहाँ जा? पीबे दारू? न पीबे? बोला, दारू पीबा? बाबा पूछत हैं, बोलबा? दारू पीबा? दुल्हन, हाँ। अब तो इनका लिए घरे, इनका नशा पत्ती छूट जाए, रुक जाबे। बाबा, कौन मंत्र मारे हमरे मनसेधू के? ला, इधर आवा, आगे आवा। जब ये खाना खा लिया गई ना, वही मिला दू चप्पे से, इनका बताओ जिन। ठीक बा बाबा, ठीक। ठीक बा, ठीक बा। जानत हा बाबा, हाँ। अगर हमार मनसेधू ठीक होइ गए ना, तो जान ला तहार दूर दूर तक हम नाम करब, इहे जान लिहा तू। दूर दूर तक हमार नाम तू का करबू, हाँ? हमार नाम देश विदेश, यूरोप, अमेरिका, लंदन, हर जगह चलत है बाबा बंगाली। अरे ठीक है बाबा बंगाली, हम जान ला तोहार ना पूजा करब, अपने घर में फोटो छपवाए के पूजा, अगर हमार मनसेधू दारू जड़ से छोड़ देहेन तौ। ई का है तो हमार आराम करे के समय रहा, तू कन्नी कैसे चली जाऊ ना, हमरे लगे सब लंबी लंबी लाइन लगावत है ना अभी। अरे बाबा की जय हो, बाबा बंगाली की जय हो। बाबा, अब इनका अब लियाई जाई। जा। ठीक बा बाबा, ठीक बा। चला, उठा। लेकिन हे, हाँ। बालिके, हाँ। बाबा को गुरु दक्षिणा नहीं दिया। अरे बाबा जानता है, हलबुली में आए हैं, दक्षिणा उक्षिणा कुछ लेहे नाहीं है, बल्कि हमरे मनसेधू जहिया दारू छोड़ देही ना, तो ओका 10,000 के बजाय 20,000 दे के जाब। नाही, कुछ तो तोहें दे जाए के पड़े। ई मंगलसूत्र दे द्या, आउ वापस लेके चली जाऊ। ए ससुर, ज्यादा बड़का जिन बना, ठीक बा? ई मंगलसूत्र ज्यादा का करे रखे ही? अब पैसा कुल खतम हो गया, एका बेच के दारू पियब हम। ए, अंगूठी के नगीने दे तब। अंगूठी दे द्या। बाबा, अंगूठी का करबा, गरीब आदमी यही। देखा तब मंत्र सफल न होए जब तक दान दक्षिणे न देबू। अच्छा बाबा, रुक जा। नदीगाड़ू, तोरे चक्कर में देखा था, अंगूठी बाबा के देख पड़ा था, है सोने के। सोने का है? हाँ, में हीरा ऊपर से लगा बा। जमत हमरे ऊपर ना? हाँ बाबा, हाँ, चला। देर न करा, जा, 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 चला, जा। चला। चला। बाबा की जय हो। जा, जा, जा। ए भगवान, ऐसे मनई रोज भेजे करा, हमार कितना फायदा है। अब बताओ, सोने का अंगूठी पाई गए, जबकि हमरे सर कुछ नहीं होते। क्यों रे? नदीगाड़ू, तोहरे दारू के चक्कर में हमका काऊ काऊ नाय करे के पड़ता, कहाँ कहाँ नाय जाए के पड़ता। एक बात जान ल्या, अगर तू दारू पियब ना छोड़बा ना, तो हम दुनिया छोड़ के चली जाबई। अरे, मर जाऊ तो अच्छा ही रहे ना। हाँ, तू तो जाता यहाँ की रहू। हाँ। कहो हे दीदी, हे भैया, का भवा? का भवा का? कुछ नाही। अरे, बहुत ज्यादा बीमार हन का? बीमार नाही है, नदीगाड़ू को बीमार नाही होते। दारू पिए हन, दारू के नशा में बाटेन जानू। अरे दीदी, का बताई, वही अपने हाल बाटे, हमारा मनसेधू बहुत ज्यादा दारू पीते। ऐसन कौनो उपाय बता दू ना, दारू को लखबे ना करत। तोहर मनसेधू दारू पियत ही? बहुत ज्यादा दारू पियत है। तोहार तो सूरत सकल पहिनावा ओढ़ावा देख के तो नाहीं लगत तोहार मनसेधू दारू पियत ही। कहूँ दूसरे से तो नाहीं पटिए हो? देखा दीदी, उल्टा जिन बोला, हम दारू छोड़ाए कोनो उपाय पूछत हई तोसी, ई नाहीं पूछत हई हम कैसी पटी कैसी चटी यही। अरे एक जने बरनी म बाबा हैं ना, बसवारी वाले बाबा, हाँ। ओनहिन के लगे चली जाबू ना, वो बहुत अच्छा इलाज करत हिन दारू के। हमरे मनसेधू के ना दवाई देहे बाटेन, ओका खाना मिलाए खियाई देब ना, हमार मनसेधू एकदम चंगा हो जाई, दारू सारू सब छोड़ देई। एक काम करा, तुहू चली जाऊ, तोहरो मनसेधू दारू छोड़ देही। पक्का? हाँ, पक्का। लीवर उबर फेल त ना होई गए इनकर? लीवर किडनी ना फेल आए, खाली ये दारू से मजबूर है, परेशान है बस। चला ठीक बाटे, अब्बे हम जाते अपने मनसेधू के लियाए के बसवारी वाले बाबा के लगे ना। हाँ, बसवारी वाले बाबा के लगे। ठीक बाटे, अब्बे हम जाते हैं। हाँ, जा जल्दी जा। देखत हा नदिग्याड़ू, तोहरे जैसे ओहू क मनसेधू एकदम बर्बाद बाटे, नशा म चूर बाटे। तोहरे जैसे मनसेधू जेकरे पास रही ना, उ मेहरारू जहरे खाए के निपुर जाई। परेशान कइके ना हमका एकदम धई देहे बाटेन। अब जौन बाबा इहे दवाई देहे हैं ना, इहे खाना मिलाए के इनका खियाई देत बाटी। इहे खाई लेही ना, पूरी तरह से दारू छोड़ देही। हमहू इनसी ना फुर्सत पाई जाबे। हे स्वामी। हाँ। हला खाना खाई ले। अबे खाना ना खाब। अरे खाई ले ना। अबे खाना ना खाब, हमार पेट पिरात बा, हम लैट्रिन कइके आवत ही। लैट्रिन जाता, हाँ? हाँ। कुछ खाया पिया नाहीं तब से हगासा होइ गया नदिग्याड़ू। ना कुछ खात है, ना कुछ पियत है, धाई इनकरे लैट्रिन लागत है, धाई इनकरे कुछ कौनो न कौनो बीमारी चापिन लेती है। दारू छोड़वावे के लिए खाना में दवाई मिलाएन। जना हम पागल हई, हम बहिर हई, सुनत नाहीं बाटी, कुल जौन बाबू से बतियान हईन, हम ऐसे दारू छोड़ देब? हम खाना अब खाबे नहीं करब, घरे जौन आएम, हम बाहर दुकान सुकान में खाए लेब और दारू लगातार पियब।